कुछ काम कइ लीत। नाही, नाही, अच्छा रहा दो, ना सूतो। हम तुम्हें सूते कह दीला, ना रोवे हमार लाला, ना रोवे। जब तक 5-6 साल के लड़के नाय होइ जात हैं, तब तक बहुत परेशानी रहत है महतारी लोगन के। या दुलहिन, सूत गए हमार नाती? नाही अम्मा, अबे नाही सूता है। अब्बे ये रोवत रहा, तनी खिलाए डोलाए हन, तनी तनी अखिया मूने है, लागत है सूत जइहैं। अच्छा ठीक है, हमार नाती सूत जाई तो घेवड़ा के तरकारी लइया हन, घेवड़ा के तरकारी या भात बनाए ढारेव। का अम्मा, रोजे रोज उहे घेवड़ा के तरकारी, घेवड़ा के तरकारी खात खात जीव कचाइ गया है। तब का करी दुलहिन, या शायद उहे सब्जिये है, तो कौन चीज लाइ खियाए दी? हे अम्मा, मछरी ले अउती कहूँ सही है, बहुत दिन होइ गया नाई खावा गा है। हाँ दुलहिन, ई बात तो सही कहियो, बहुत दिन होइ गया मछरी नाई खावा गए। बाकी का करी, या शायद हमार हाथ झूर है, पैसा कौड़ी जहिया होई तहिया हम लाइ खिया देब तुहें। ठीक है अम्मा, कौनो बात नहीं है, चली तो घेवड़ा भात बनाए ढारब। हाँ दुलहिन, बढ़िया से नाती के सुताए दिहो, ओकरे बाद बनाए ढारेव। हम जाइत है तनी गउँवा महिया, अब्बे आइत हन। कहाँ हो बूढ़ा, कहाँ दौड़ते जात हो? कहूँ नाहीं बहिनी, तनी ही गउँवा में जात रहेन, तोहरे बैठो बतुआओ। या बड़की जिज्जी, आओ चली मछरी मार लावा जाए। कहाँ हो ललका, कहाँ मछरी मिलत हिन? वही नौखनिया वाले पखरवा में बड़की जिज्जी, बहुत मछरी मिलत हिन, आओ चली मार लावा जाए। या बहिनी, तोहरे हमरे पतोहिया के मुँह के बात छीन लिहो। अबहिन थोड़े देर पहले कहत रहेन कि मछरी खाए के मन कहत है। तब आओ चली बड़की जिज्जी, मछरिया हमरो खाए के मन कहत है, बहुत दिन होइ गया नहीं खावा गा है। आओ चली तीनों जनी मार लावा जाए। हे अम्मा, काव कहत हियो? कहो तो जाए मार लाई। जा दुलहिन, जा मार लाओ, लेकिन देखो ढेर गहरे में ना जायो, बहुत बुड़ान है, में ढेर पानी है पोखरवा में ही है। ओकर चिंता ना करो अम्मा, हले आओ लाला खिलाओ, हम अपने नैहर में बहुत मछरी मारे हन। ना रोवे हमर नाती, ना रोवे, तोर मम्मी गइन मछरी मारे, आज हमर नाती मछरी खइहैं। हाँ? आओ बड़की जिज्जी, पनिया बहुत ठंड लागत है। हाँ बहिनी, चलो, चलो मारा जाए। अरे हो देखो बड़की जिज्जी, वो हरिया ने कितना बड़ी बड़ी मछरी मोर निकारे हिन। अरे हाँ रे ललकी, बहुत बड़ी बड़ी मछरी हिन। एक काम करो, तीनों जनी जलवा पकड़ लियो और लइके बूड़ जाओ, बूड़ के निकरा जी, मछरिया अबे आइ जइहैं। देखा तो बड़की जिज्जी, एको फंसी हिन? नाही रे दखिनाही, एको नाही फंसी हिन। फिर से छानो। या दखिनाही, खूब कस के जलवा पकड़े रहो, खूब नीचे तक छानत चलो, तब हिनवा हमरे गोड़वा में एक ठो बहुत बड़ा एक लाग रहा। जाओ ये तो हमार ललका, तू कब्बो मछरी नाही मारे हो का? जब तोहरे गोड़वा में लाग रहा तो जलवा छोड़ के पकड़ ले लाग रहा। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, अब के दफे हमरे गोड़े में लागे ने तो जलवा छोड़ दे, मछरिया पकड़ लेब। हाँ तब का, जब गोड़े किनारे मछरी आओ तो जाल वाल छोड़ दियो, मछरी पकड़ो, मछरिया मारे अइबे करेगा है। अरे मोरी माई रे, कान का गोड़वा में काटत है। देखो दखिनाही देखो, के जानी जोंक लाग गए हुए। हाँ बड़की जिज्जी, जोंकिए रही, छोड़ बहा दिहन। हो देखो बड़की जिज्जी, फिर निकलिन मछरिए। हाँ, हाँ, ललकी दखिनाही, लगाओ जलवा, लगाओ। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, पाई तो बहुत बड़ा एके, कस के पकड़े रहे हो। हाँ, हाँ, ललकी चिंता ना करे, बहुत कस के पकड़े हन, हमरे हाथे जाए नाहीं पइहैं। कहो बड़की जिज्जी, इतना बड़ा मछरी कैसे पकड़ लिहियो? बताए ना दखिनाही, जैसे पनिया में बूड़े न, तैसे हमरे गोड़वा के बिचवे आइ गई, बस पकड़ के डपोट दिहन। चलो बड़की जिज्जी, चलो इतने में होई जी खाए भर के। सही बात कहे ललकी, इतने में तीनों जने भर के होई जाई। चलो काट काट बांट लिहा जाई। कहाँ रहि गई बहिनी हमार पतोहिया, अबहिन तक नहीं आए। अब हमार नतिया बहुत परेशान करी, कहूँ जाग गए तो। देखो अम्मा, हे हरियन ताका, इतना बड़ा मछरी मार के लावा गा है। अरे हाँ रे दुलहिनिये, इतना बड़ा मछरी तोहरे कैसे मार लिहियो? अरे ना कहा बूढ़ा, बड़की जिज्जी बहुत मछरी पकड़ैया हिन, पनिया में बूड़ के अकेले इतना बड़ा मछरी पकड़ लिहिन। सही हो दुलहिन, तू ही पकड़े हियो? तब का अम्मा, कहूँ कमजोर समझत ही हमें? अकेले इतना बड़ा मछरी पनिया में बूड़ के पकड़ लिहन, हमरे गोड़वा के तरही आइ गा रहा। अच्छा एक काम करो, लइयो हंसिया लइके काट दियो और तीनों जनी बांट लियो। नाही बड़की जिज्जी, बांटो ना, यहीं अपने घरे बनाओ और सब जने मिलके यहीं खा लिहा जाई। कहो दखिनाही, काव कहत हियो कि तू अपने घरे लइ जाबियो? नाही बड़की जिज्जी, हमरे घर में जानते ही हो, बूढ़ी बूढ़ा खाबे नहीं करले। अब लइके जाबे बिसाए नाई ठिकाई, बना ढार ही खा लिहा जाई। तब ठीक है दुलहिन, जा तीनों जने मिलके बना ढार खूब बढ़िया सही है। 1 घंटा बाद। वाह दुलहिन वाह, बहुत बढ़िया मछरी बनाए हो। तब का बूढ़ा, मने यस यस का समझत ही हमरे बड़की जिज्जी कहिए, खाना वाना बहुत बढ़िया बनावले हमार बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, सही में हो, बहुत मस्त खाना बनाए हो। ए बहिनी बाबू लोग, आपो सब आवा जा मछरी भात खा लिहा जाए। हाँ बहिनी बाबू लोग, जे मछरी खात है आवा जा खा लिहा जाए, और जे नाई खात है उनसे माफी चाहित हन हमरे सब। वीडियो पसंद आ होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइके हमन के सब।